अरे हे रावण, हे उठा, हे। अरे तो सही सही मर गया। तो हे रावण, हे। नहीं, नहीं। फंसाई देबे। अरे हमें जिन फंसावा, हमें पैसे वैसे ना चाहिए, हम जाते ही। हाँ, हम जाते ही। चलो हो। दुनिया चले अगाड़ी, तो मैं चलूं पिछाड़ी, सब खेल जानता हूँ, मैं हूँ बड़ा खिलाड़ी। सुमटी में लेके जाऊँ, सबको मैं सिखाऊँ क्या? धिन टा टा चिका चिका, धिन टा टा चा, चिका चिका, चिका चिका। ये गाना गावत है सुनने क्या? हाँ? का हुआ बाबू? कमाए धमाए का है ना? अरे बाबू, तोहका तो हर वक्त कमाए धमाए क्या? कमावे ना, घर दुआर बनवा बनाए ना, देखा तो आज झुग्गी झोपड़ी आए, जिसको आज तक गुजारा रहता है। अरे बरसात में आवा चुआ था पूरा घर में पानी। अरे बाबू, सब होइ जाए, काहे घबराता बे? मंदोदरी जात ही यहाँ करके पट्टी रख बाजार करे और मेकअप करावे जाए के। अच्छा, मेकअप करावे के तो पैसा बाटा है। अब तोहका काट के हमें दवाई ले जावे, काटू को ना ले जावे, बहुत पेटे। तोहका तो बाबू हर वक्त तहार पेटे झरत रहत है। ये तो जब बिना न्योता के न्योता करबे, तो पेट न झरे। अरे न्योता में न्योता ना करी, का करी? का करी? बस तोहका ये ठंडिये करे के बाटे, हाँ? कहो जहाँ न्योता ना रहे, उहो चला जाबे खाए बा। राशन तो बनबे ना के तोहरे। राशन ना कमाते हैं, जो राशन रहे। जाई थी तो कर बचा जाई थी खाई के। अच्छा ठीक है बाबू, ई कचर कचर करब बंद करा, हम जात ही अभी लिया के आओ, ओकरे बाद फिर बाद में सोचब घरे दुआरे का। सोचा जिन। अरे मंदोदरी, अरे कहाँ गई, कहाँ गई ये मोटकी? कहो हमका कहे चल के तू साइकिल में पहुँचा, हम आवत ही। अरे चलते है रे, उसे थक चुका बाटी, पहले हमका जाए दे। पहले हमें तो ये एक बात बताओ, ये सोच पड़ा थी कि साले के पैसवा का वजह से घर के साइकिल करावे। पूछ, पूछा मत कि हम ना जानी कुछ। हमार दिमाग फालतू खराब किया तू। दौड़ा है। रात का हमार मेहरू काव जात शॉपिंग करावे, मारे आज जी, हाँ, ये काल हो जात। कुछ हमें लगे, कहानी लगे खबर पहुँची, क्या? तो हम तोका साथे सुन ले। बोतल आई मारब। हम जानत रहे। पैसा कहाँ से आए, पूछा था, सब ब्यौरा लेता, हाँ, सीआईडी भरा, हाँ, पैसा कहाँ से आए, का करे जा तो पट्टी, बताओ इनका। हमार बाबू भेजे हैं। बाबू भेजे हैं? और का? अगर हमरे दुआरे अगर केहू कुछ आए कहे से, तो हम पहले नंबर तुहैं सब घर से बाहर निकाला, अब गोदल आज दौड़ाए दौड़ाए मारा पूरा। हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है। जब कोई आए तब मरबा ना। बताओ। हाँ, बताओ, जा, बताओ। घूमा दोनों जने। हाँ। काम बहुत करे के ना तोका सब जने के। अरे बाबू, का कतक बुढ़ाई जाए के बाटे? अरे एक रोटी से तोसी मतलब बाटे, हाँ? नहीं, कस, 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 कस। चुप मार के बैठे खा। खाते ही एक दिन चलो, मर गया भाई, आया लुआठे से। चलो, चलो, चलो। इतना देर हो गया है। अबे साला आए हमें शॉपिंग करावे के लगे, ससुरारी चला गया, हमको लागत है साला। अबे तक आए ना आए भाई। आए, आए। अबे इतना टाइम लगा शॉपिंग करावे में? फिर शुरू हो गया बाबू, फिर शुरू हो गया। अरे शॉपिंग करावे, ससुरारी ले चल घुमावे। अच्छा, तोहका शंका बा कि हम ससुरारी ले आई करे? ससुर में के 3-4 घंटा कौन शॉपिंग होता है? जाए वो पूछा का वो कहे सर, हम खुदे परेशान हो गया ओसे। नहीं यार, मोटकी। अरे मंदोदरी, हियाँ वो बतावे इनका। का हुआ टेन? चिल्लाते नैहरे गए रहे थे ना? नैहरे गए रहे ना? नहीं। नहीं ना यार? नहीं। अच्छा, 3-4 घंटा, 5 घंटा का कर रहा हूँ मैं? अरे, कुछ समय लागत है कि नहीं? हुआ सोहरावत नहीं। इनका ज्यादा इन बोलत, हमरा गुस्सा लागत, हम चली चल, गुस्सा लागत तोहरे। गलत कहा थे हम। काहे कहा था, पैसा हमार लाग है, न तोहार बाप बेटवा के लाग है, तुम बोलत है। पैसा ना लाग है तो पता चल जाए, समझ में आ जाए। और हमसे गरमाऊ जिन, ना ठंडवाई दे। ज्यादा दिन बोला, उतना बोला करा, जितना चल जाए, उतना ही बोला तो हम तोसी। बुढ़वा है, बुढ़वा की तरह इनका समझाए लगा दे। बुढ़वा की तरह मनमानी करबू का तू? ना, इनकर इज्जत उतार अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। का बाबू, का मोहे लगा बाटा हमरे मेहरारू के? तू जब ना तब पीछे पड़ रहा है। बर्बाद हो गया सारे, जस मेहरारू पाया, बर्बाद हो गया एकदम तू। अरे बाबू, तू बर्बाद हो गया, पता नहीं का चाहते हैं हमरे मेहरारू साथे। नजरी का चाहते हैं तू? हाँ? हम तोका देख नहीं जात बाटे। अरे तू कमात ना आया साले मेहरारू चक्कर में। घरे दुआर बनवाओगे ना? हाँ। इतना जल्दी पैसा मिल ना जाए। हाँ। एक काम करा। हाँ। लोन ले ले। घर दुआर दिखा के लोन ले ले। लोन ले ले सारे के। लोनवा लेके भरे के। भरे के लोनवा। अरे जब तू लेबा तू भरबा, का हम भरबई? साले हम बुढ़ाई जाए कमाब। हाँ? अरे। बुढ़ाई जाए तो कमाते रहा साले, तोका हम इतना बड़ा कर दिन नहीं कथा बुद्धू। अच्छा ठीक है बाबू, ठीक है। हम चाहे जहाँ से पैसा ले आए के हम घर दुआर बनवाओ, ठीक बा? हम चाहे जहाँ से ले आओ। हमार बात सुन ले, हाँ। हाँ। और जमीन जायदाद अगर को गई ना, जौन देखत आई रखे है काफी साल से, आ ये चुतरे पड़े तोहरे। अच्छा ठीक है, ठीक है बाबू, हाँ। ठीक है, ठीक है, जा बाबू, कोनो काम कर ले, जा। ठीक है। हाँ, जा। जा, जा। खाना पीना बन जाए तो बोलाओ खुदे। भूख लाग है। हाँ, जा, भूख लाग तो हम बोलाओ खुदे। बाज ना आवत है। कहो बतावा, मेहरारू हमार पट्टी से लौटी बाटे, इनकर ओकर खुशी ना देख जात बाटे। कहो बतावा, इतनी अच्छी मेहरारू हमार, हाँ, सज लेत है तो हीरोइन बन जात है। जरत रहत हिन का बाबू में से दे। हाँ, जरत रहत है। चला अंदर, जा। हम जात ही गाँव में, हम जात ही गाँव में, गाँव में से लौटब। ओ, जौन बड़कू दिन के पैसो दे रहे, देन नाय भाई। अबे नाय देन। नमस्ते, नमस्ते। कैसे हो, हमरे घरे आया तू? अरे बाबू साहब, बहुत जरूरी काम रहा। हमरे मंदोदरी ने तहार बहुत बखान करत है। अच्छा। बहुत बखान कर, हाँ, देखा उनका पट्टी के मेला मिला रहा था, चुटैया जलेबी खिया रहा। हाँ, हाँ। हमरे मंदोदरी के। अच्छा, वो नहीं रही है? हाँ, अरे, अरे, बहुत बढ़िया ही हो। बाबू साहब, जब से आप हमरे मंदोदरी जलेबी खिलाए दे हैं ना, तोहरा ही बखान, 24 घंटा तोहरा ही बखान। अच्छा। हाँ। इतना सुंदर ही हम। हाँ। अरे वो तो कहीं एक दिन भैया के जौन है, बाबू साहब घरे ले आए के आवा, पार्टी में, दावत में, तोका बुलौते रहे जौन है। हाँ। चला ता चली बहिनी। नहीं, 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 अरे, अरे, अबे ना, अबे ना। हाँ, तब? अबे ना। अब तोका बतावत ही आज। हाँ। अब 2-3 दिन में बढ़िया पार्टी करबे, तब तोका बुलाओ। ठीक बा। हाँ। दिन से कमो कौन है बतावा? कमो बाबू साहब, जानते ही है ना? हाँ, हाँ, हम ना जानते, बतावा। अरे जानते ही है, हमरे मेहरारू की बात है। और हम आवत ना रहे, लेकिन मेहरारू हमार कहे, "भैया बहुत नीक है ना, वो कभो ना मना करी।" का कही? अरे तो कहीं बहुत बाबू साहब बहुत नीक है। अच्छा, हाँ, हाँ, बहुत नीक है, बहुत बखान करते हैं दारा में से। ठीक है, ठीक है, हाँ। ठीक। बताओ ना, ये कौन कमवा है? कमवा ये है बाबू साहब, तो जो हमारा घर देखा था ना? कहाँ तोहार घर बा? अच्छा, हाँ, हाँ, बा, मड़ई, तो मड़ई घर थोड़ी है। अरे, बरसात में बहुत चुअत है। अब जानता ही यहाँ मेहरारू हमार बीमार हो जात पानी से भीग के। हाँ, हाँ। हाँ, आप तो बाबू साहेब है। हाँ। हमार मेहरारू, हाँ, आप हमेशा बखान करत। अच्छा। बहुत बखान करत है हमार। हाँ, हाँ। हमरे मंदोदरी। हाँ, ओनहु अच्छी है हो। अच्छी है? हाँ, बहुत अरे वाह बाबू साहब, तो सुनो बाबू साहब, जौन हमारे घर में आइनो जौन चुआ था, हाँ। उन्हें रच के कुछ कर्जा चाहत रहा। हाँ, हमारे मंदोदरी की बात है। हाँ, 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 वही कहन जाए ला, हाँ, जाए मान आया। अब जानते यहाँ खेत बाड़ी हमरे खूब बाटे। तो बाबू साहब, 5 लाख रुपया कर्जा दे देते। बस बाबू साहब, अगले महीने में ना तुरंत चुकाए देबे। हम तोका भाई पैसे वैसे न दे पाउब हो। अरे बाबू साहब ऐसे कहा, नहीं हमरे मंदोदरी दिल की ठेस पहुँचे बहुत, बहुत विश्वास के हैं तोरे ऊपर। अब बाबू साहब, बस केवल 1 महीना, केवल 1 महीना की मोहलत दे दे, पाई पाई चुकाई देबे। अच्छा। हमरे मंदोदरी खुदे पैसा लेके ही तो कर 1 महीने में दे देबा ना? 1 महीने में बाबू साहब, 1 महीने में। सही कहता है। 1 महीने के अंदर बस आज ले गए, हाँ। फिर अगले महीने तार चुका दे तुरंत फट से। अच्छा। पैसा कहाँ भागा जाते बाबू साहब? आप तो बहुत नीक हैं। अरे नहीं, हाँ। नहीं। बाबू साहब। ऐसे जिन करे, पाप लागे। अच्छा, तब ले आओ पैसा, बाबू साहब, लाओ। पैसवा? हाँ। ऐसे करे, हम ऑनलाइन तोरे खाता में भेज देबै। भेज देंगे जरूर, हाँ? हाँ, हाँ, भेज देबै। अच्छा, कब ले भेज देंगे? हाँ, तू जा घरे पहुँचे ना रहबे, तोरे खाता में पैसे पहुँच जाए। पक्का ना? हाँ, पक्का, इनकर कसम खाई कहते हैं। नहीं, नहीं, देखा बाबू साहब, इनकर कसम खाबा तो हम विश्वास न मानब। हमरे मंदोदरी कसम खा तब विश्वास। अरे नहीं, नहीं, अब 5 लाख इतना रख के थोड़ा मोटा रकम है जानता है, ओकर कसम वसम न खाबो। अरे बाबू। इतनी अच्छी है, ध्यान कुछ हो जाए तब, ये दुख नहीं, कौन दिक्कत नहीं, तू अच्छा। हम भेज दे पैसे। अच्छा। हाँ, हाँ। ठीक है बाबू साहब, अब भेज दे जरूर, हाँ? हाँ, हाँ, ठीक है। अच्छा, तोका हमरे मंदोदरी कसम है। अरे तब हम, ठीक है, जा अब। अच्छा। हाँ। जाते हैं? हाँ, जा, जा। अच्छा। बस नमस्ते, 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 नमस्ते। कहो हो मुंशी, उ पैसवा देख नहीं आए? बाबू साहब, पैसे देउ, लेकिन ओकर मेहरा बहुत ताकत है। हाँ, हाँ, तो सही कहता, मेहरारू तो ओकर बहुत मस्त है यार, हमहू देखे। हाँ। एक काम करी, चलिए ओकरे खाता में पैसे भेज दिए। ठीक है। हाँ, हाँ। तो ये बतावा, अब 5 लाख रुपये खाता में आए बाटे, अब बतावा का करी जल्दी से। सबसे पहला नंबर तुमका एक लॉकेट बनवावा। अरे तो घर दुआर बनवाए कि लॉकेट बनवाई? और एक झुमका। अरे तो बाबू का कही फिर? बाबू को हम संभाल लेब, लेकिन हमरे झुमका ना बाटे, ना लाकेट है, ना पायल है। ये गहना हमार बनवाए दे बस। अच्छा, अब तू लगी हो जाइए बाबू हमका चार लाठी मारे। बनवाए देता ना का, इतना दिन से ना गए तो का। मतलब ठीक है, ठीक है, बनवाए दे, बनवाए दे, ठीक है, ठीक है। पहले जो 5 लाख रुपये बा, अरे तहार नाम बताए। अब ये बेटा होना, एकदम कब भैया। जय राम दादा। और पहचान नहीं है? अरे हम जमींदार ही। हाँ, हाँ, हाँ। वो रावण ना हमसे कर्जा ले रहे हैं 5 लाख रुपये। कर्जा? अरे हाँ, वही मांगे आई। कब कर्जा लगे थे? तोहे पता नाहीं हो? ना, हमका ना पता बा। ए, ले, कहाँ बाटे न? साला हम घर में ओलियान बधावा मेरा लइके। निकाला, निकाला, हमार पैसे दे राजू, हम तो सोचे। ये कब कर्जा को सारे बता रहे, कर्जा और जो जिन ले, हाँ? अरे, कहाँ घर बनवावे क्या है? घर बना तो साला, वो तो कहे मेरा वो नैहर से मंगाए पैसे, झुमका उनको बनवाए बा। अच्छा, अच्छा, बुलावा, बुलावा, उनका बुलावा। कहो रावण भैया। ए रावण। रावण? अरे बाहर, बाहरवा निकल बे। अच्छा। का बाबू, बुलाया का हमका? चले दादा। बाबू साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ घर है? अरे, हमें नहीं पहचानता है यार। अरे भैया, पता ना है राजू। के है बाबू? अरे काका, हमारे पैसा लीन है राजू, 5 लाख रुपये। 5 लाख रुपया? हाँ, हाँ। 5 लाख रुपये में कितना जीरो होता जाना था? और का? साले नहीं के हम ही बतावत ही। तो अगर साले पैसा इनका काहे दे, तू काहे पैसा इनका दे? अरे। अरे बाबू, कहाँ दे हम पैसा? चार नहीं कितना पैसे कहाँ दे, झूठे कहाँ दे हमसे? हम का जानी कब पैसा के दे सब? ऑनलाइन भेजे ही हमरा ले माँ, ऑनलाइन भेजे ही सब। हे बाबू! गहना कैसे बनी, कैसे अरे बनी? बाबू, तहार कसम हम पैसा ना ले बाटी। तो का निपोरे के लखे बाबा? तो का निपोरे के लखे? झूठा कसम खा जान के? अरे बाबू, तो कैसे बताई? अरे मंदोदरी। बुलावा, अपने को तो ये बुलावा, हुई नाम से ले रहे हैं ना। ये अपने मुँह में भात है, कसम खाए नहीं ले रहे हैं। बाबू, तहार कसम खा के तो पैसा ना ले बाटी। है क्या आजकल बाप माता की कसम ना माने चलेगा? अपने मेहर कसम खाते रहे, बुलाओ। ए मोटकी, अरे हियाँ आओ। अरे हियाँ अरे आओ। तू अपन कसम खा। अपन कसम खा, अपने मेहरारू कसम खा। अरे हम कुछ नहीं बाबू। अच्छा ये बताओ, कब हम पैसे ले रहे हैं सब? हाँ? अरे के यहाँ है? कहाँ, कहाँ है? देश को उठाए गिर, हमार दुआर घेरे यहाँ सारे। बताओ कहाँ से पैसा ले बानी 5 लाख रुपया? अब ले रहे हैं। कोई महीने होई गवा, एक महीने कह रहे हैं ना। कंफ्यूजिंग हो जाता ही रमुआ रे। हे बाबू, हम कुछ ना जाने। हे, चल अंदर चल। अरे भाई, हमार पैसवा दे दे। के पैसा, कहाँ पैसा? हाँ, हे देखा, देखा, देहरा जाओ, सुना। चल अंदर चल। अरे अंदर चल भवानी। अरे भाई, हे। हम ना जान पैसा। अरे काका, हमार पैसा देवाए नहीं तो हम तो भाई लूट गए, कंगाल हो जाबे। तो कहाँ पैसा ना ले बेटा, ना पटो ये दोनों, कहाँ से पैसा ना ले? हाँ। हाँ? ये काका बैठे। एक बात बतावा, तार पतोहिए पहले इतनी बड़ी बड़ी झुमका पहनत रही ने, हाँ। अब इतना बड़ा बड़ा पहने ला। लेकिन सोचा हमारी कहाँ से ये आई? चीज शंका है। हाँ। ये सरवा दोनों मिली बेटवा पतोहिया, ये सार लूट दी पट्टी जात रहे हैं। हाँ, तब उहै तब, यही बात है, तब हम तोसी कहा तही, ये सभे हमसे 5 लाख रुपये लीन है, 5 लाख रुपये। तो हम का बताई? अरे, दम मना कर रहे हैं हम। हमार चाचा तू देवावा बस चाहे जैसे। हमार पैसे देवावा बस, देखा, हमसे तोहार बेटा है। हमसे तो पूछ के देहे ना रहे हैं। हाँ, लेकिन आहे चाहे तोहार बेटा है। हमसे ना बता, हम कुछ ना जानी। जा, अच्छा। हमसे मांगा सारे से। चला ठीक है। हाँ। तब जान ले हा काका। हाँ। अब पुलिस ले आओ, दरोगा ले आओ, वकील ले आओ, सब ले आई, आई के तहार जितना जमीन उमीन है कुल अपने नाम लिखवाई ले, तब कुछ जिन कहा। जमीन पर हाथ लगोबे तो ये डाल दे। हाँ, अच्छा चला ठीक है, तब तोहार पतोह उठाई ले जावे। ले जा सारे पतोह ही ले जा, ले जा सारे बेटा लोग ले आई जा सतवा। हाँ, हाँ, ठीक बेटा लोग ले आई जा। अरे नहीं, ओका हमें ना चाहिए। नहीं, ले बेटा लोग ले, पतोह ही का कर ही छोड़ बे। अरे पतोह ही ना बेटा ना सतवा सतवा दोनों मिली ले आई जा। हमें बेटा ना चाहिए, हमें पतोह ही चाहिए। बियाह गए हम दोनों मिली से। उ बियाह जे चाहे जवन करा, अब हम जात ही, हाँ। अब पुलिस उलिस ले आई काऊ, अगर पैसे न देही तो पतोह उठा ले जा। जात पटोना दो बेटोना ले जाए। ए, ठा जाली का है चुनरा। सारे ने कहीं तक आने का होता है रे। साले वो जो कर्जा लेने, हाँ, साले एकदम पुलिस लेके आवत हैं। कुछ नहीं बाबू। सब लेके आवत हैं। अच्छा तो बाबू हमका बचाओ, बाबू हमका बचावा। हम तो छोड़ना चाहते, सारे जाते घर छोड़, सारे चला जा, तोरे जिंदगी सारे फंसा हो जा। चाहे सारे मार, चाहे काट। अरे बाबू हमका बचावा। जेल खाट, चाहे कुछ भी काट, हम जाते जा। अरे बाबू कहाँ? जाते। अरे बाबू कहाँ? अरे बाबू, अरे बाबू, बाबू हमका बचा ले। अरे कहाँ बताई, जौने सारे लोनवा ले रहे हम, तू सारा आवत वसूल है। अब एक काम करी, ए, ए मंदोदरी, ए मंदोदरी, ए, हियाँ जल्दी से। अरे निकरबू? नहीं आवा, नहीं आवा। अरे जौने का कर्जवा ले रहे हैं ना, तो पुलिस दरोगा लियाइ के आवत है वसूले। एक काम कर, हम मरे के एक्टिंग कर लेते हैं, सुन पहले, मरे के एक्टिंग कर ले, तो रोवत रहे। एकरे बाद जब यहाँ वसूले ना, तो कही, हाँ, तो कहि दे, तू हमरे आदमी के मारे, हाँ, फंसाए दे, उ कर देबा, तो भाग जाए वो। ठीक हो ना? हाँ, बाकी नहीं तो मैं बचब ना। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक। हाँ, ठीक, हाँ, ठीक है। अरे, ये बैठ, अरे, ये बैठ, पगली, ये बैठ, मुड़े बैठ, हाँ, मुड़े बैठ, मुड़े बैठ, ठीक है? चल, ठीक। हाँ, ठीक है, पगली। बताए, अच्छा, चला जाए ना, तो तुरंत बताए। ठीक, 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 ठीक। आवा, आवा। या देख, ए, रावण कहाँ गए? अरे रावण कहाँ गए, बताउबू? अरे सुनात नाई बे। कौन मारा हमरे रावण के, हाँ? का? रावण मर गए? अरे भगवान हो, ए, हमार पैसे दे दे, हम जाई, चाहे रावण मर गयो हो, चाहे नाई। तो मारे तो का फंसा दे। अरे देखा था दरोगा, अब हम मारे हैं, कहा था हमें रावण को तू मारे है। कहो, हे रावण, हे, अरे उठा राजू, मार पैसे दे दे यार, हे, हे रावण। ए, रहा दे तू, तू रहा दे। हाँ? तू मारे है। अरे। तू मारे हमरे रावण के, हट जे कहा दे। अरे हम नाई मारे, देखे देबू? नहीं रहा दे। देखा था दरोगा साहब। तोका फंसाए देब हम। अरे नहीं, नहीं। तोका हम फंसाए देब। अरे नहीं भगवान, हमें पैसे वैसे ना चाहिए। अरे हे रावण, हे उठा, हे। अरे तो सही सही मर गए। कहो हे रावण, हे। अरे भगवान हो, कहो तो सही सही मर गए यार। ये देखा, हमार पैसा तू दे दे, ये चाहे मर गयो चाहे नहीं। पैसा ना दे, भगवती गाड़ू, तू ही मारा तो काम फंसाए दे। अरे नहीं, नहीं, हमका जिन फंसाओ। अरे हमें जेल वेल नाई काटे का। फंसाए दे भाई। अरे हमें जिन फंसावा, हमें पैसे वैसे ना चाहिए, हम जाते ही। हाँ, हम जाते ही। चलो हो। तोका फंसाए दे। अरे मोटकी, गए रोधन? गए। गए? गए? कहाँ गए? गए, गए। गए? गए? अरे चल, अब न रहे बांस, न बजे बांसुरी, पैसो मिल गए, और चलो गए। ठीक बा, अब एक काम कर, चल, चल, चल। ओ, लूट लिया रे, लूट लिया रे, लूट लिया रे।